ये हमार करेजा, काहे तू इतना परेशान होइ गई हो? करवा चौथ का व्रत हमरे लिए इतना निराजल रखे हो हमार करेजा हो। अरे तबो हम तोहार पति रहब, ठीक बाटे? हाँ। अरे जानू, काहे नाई हो? जब से हम तुहसे प्यार करे शुरू करेन, तब से हर साल करवा चौथ का व्रत रखी थे, तो अब की नाई रखब जानू? तोहार मम्मी वम्मी, भाभी अभी जानत ही हमार करेजा? नाई हमार जानू, हम चुप्पे से, चुप्पे से या घरा चला आएन है। हाँ, अबहिन उनके सब सजत संवरत हई। हाँ, यही नाते तुहें फोनवा कइके बोलाए लेन है कि आवा, तुहें देख ली, हमें पनिया पिया दे, हमार बरतवा तबे तो पूर होई हमार जानू। हम मरते दम, मरते दम तक हम करवा चौथ के बरत रखब तोहरे नाम से। अगर हमार शादी नाई भे तोहरे साथ ना, तब्बो, तब्बो हम तोहरे बरत रखब। हाँ, चाहे जवन होइ जाई। अरे हमार करेजा, स्वीट हार्ट बेबी, यस काहे कहत हऊ हो? अरे तुहें हम शादी कइके लेके जाब। हाँ, जब शादी तोहरे घर वाले नाई करिहैं, तुहें भगा के लेके जाब, भगा के हमार करेजा हो, लेकिन या तुहें अकेले नाई छोड़ब। हम तो ऐसे चाहत रहे शुरुए से कि हमें अच्छा हमसफर मिले, प्यार करे वाले मिले, बॉयफ्रेंड। तो भगवान हमार सुन लीन, देखो हमें कितना हैंडसम पति देहे हैं, बॉयफ्रेंड देहे हैं। अरे या हमार करेजा, या लहंगवा में एकदम तो हूर परी लागत है, हूर परी। एकदम चाँद लागत हो, चाँद। चाँद निकले के जरूरत नाई बा, तू ही खड़ी होइ जा, सब जनी देख के अपने अपने पति के देख लिहैं। हमार जानेमन, एकदम चाँद लागत है, चाँद। चाँद के मुखड़ा टुकड़ा बहुत सुंदर लागत है यू। अरे यस ना बोला हो, हम थोड़ी ना चाँद लान, तो तोहार चाँद है यहाँ, हम खाली तू हमें देख सकत है और हमें केहू नाई देख सकत, जानियो। अरे हमार करेजा, ई तू बात सही कहू, मने हमरे चाँद के दिया देखी ना, ओकर हम आँख फोड़ब ससुर के रहि के। अच्छा अब सुनो, अब वहाँ से बोलाए है तो ला पूजा उजा कइली, नाहीं तो कहूँ अम्मा अम्मा आ जइहैं ना तो हमार बरतियो नाहीं तूरे दिहैं, हमार पूजो नाहीं होवे दिहैं। जनबे करत हमरे अम्मा अम्मा के, भाभी वाभी के कितनी खतरनाक हैं। जानू हो, दू दू गिफ्ट लाए है हो। अरे हमार करेजा, ई दुई गिफ्ट माने का हुआ? हमार जी तो कहत रहा पूरा ट्रकवा भर लाई गिफ्ट, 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 हाँ। लेकिन ये हमार करेजा, यह नाते नाई लाए ना कि सब जनी जान जइहें तो तुम्हरे ऊपर बहुत जुर्म करिहें। यही नाते हमार जानू, यही नाते हम कहे थे कि तू सही सलामत रहो, हाँ, तुम्हें केहू कुछ कह ना पावे। अच्छा ठीक बाटे, हम चलत हई ना, आप पूजा उजा करे ना, ऐसे तू ताका करे टुकुर टुकुर हमरे वर बस। अरे ठीक बाटे हमार करेजा, स्वीट हार्ट बेबी, मतलब इतना ब्यूटीफुल, हाँ, इतना ब्यूटीफुल सामने मेहरारू बा हमार, तो हम तुहे नाय ताकब तब केका ताकब हो हमार करेजा? राम जाने इतना लाज लगवावत है ना कि अब हम पूजा उजा नाई करब, वहाँ छोड़ छाड़ के चली जाबे। अरे नाई हमार करेजा, हम ऐसे थोड़े ना जाए जब तक तुम्हें पानी पियाए बिना। दुनिया मांगे अपनी मुरादें, मैं तो मांगू साजन, रहे सलामत मेरा सजना और सजना का आंगन। अरे मोरी मैया हो, ई भतरा काटी कवन गुल खिलावत रही रे, तबे कही आज खनवा नाई काहे खाए बा माई हमार। अरे बड़की जीजी, हमें पहिले से शक रहा, पहिले से शक रहा, ई अपने बॉयफ्रेंडवा के लिए करवा चौथ के व्रत रखे बाटे भतरा काटी, हैं? मेरी बलमा की हो लंबी उम्र, मेरी बलमा की हो लंबी उम्र, किसी की नजर ना लगे, हाय, किसी की नजर ना लगे। चाँद से भी प्यारा है मेरा हमसफर, चाँद से भी प्यारा है मेरा हमसफर, किसी की नजर ना लगे, हाय, किसी की नजर ना लगे। निर्जल बरत रखूं पिया पिया बोलूं, निर्जल बरत रखूं पिया पिया बोलूं, चाँद के देख के मैं बरत अपना तोड़ूं, पिया को देख के मैं बरत अपना तोड़ूं। पिया जी के साथ रहूं मैं उम्र भर, पिया जी के साथ रहूं मैं उम्र भर, किसी की नजर ना लगे, हाय, किसी की नजर ना लगे। उनकी जगह न ले सकता कोई दूजा, ईश्वर के बाद करूँ पिया जी का पूजा। उनकी जगह कोई ले सकता नहीं दूजा, ईश्वर के बाद करूँ पिया जी का पूजा। प्रभु से मैं बिनती करूँ आठों पहर, प्रभु से मैं बिनती करूँ आठों पहर, किसी की नजर ना लगे, हाय, किसी की नजर ना लगे। अब लाओ हमार सैया, गाना बजाना तो होइ गए। अब लाओ सबसे पहले चाँद के देख ली, फिर तुहें देख ली, हमार पूजा सफल होइ जाई हमार जानू हो। ये हमार करेजा, हमें तो घंटा भर ले देखू ही चलने से ना, घंटा भर ले हम तुहें देखब, तू हमें देखियो। गलती से, गलती से ना सोच के पूत छिनरू के हमरा नंदिया के तू ऐसे टुकुर टुकुर देखबउ। और नंदी भतार काट तुहू नाहीं देख सकबू। हाँ, बरत बरत तोहार पूरा नाहीं जाई, अधूरा रही माई हमार अधूरा। एक गुठली भतार काटी त कवन करम कई देहे रे, कवन करम कई दे, हमार नकिया कटाए देहे रे भतार काटी। इही कवारी में यह काइन कौन बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड से त करवा चौथ भूखी है रे माई हमार, आय का? अरे, ई कौने के लिए भूखी है रे माई हमार, कौने के लिए भूखी है? कौन कौन तह जरा कूड़ा कबाड़ा लइके आ है रे माई हमार, आय? आय? अरे बूढ़ा, हम्मे लागत बा ना, अरे ई आज से नाई, कऊ साल से करवा चौथ के बरत भूखत है, लेकिन तोहरा सब जान नाई पावत हऊ। अम्मा हो, तोहरा सब जान नाई पावत, बहुत मन बड़ बिटिया छोड़े रहू कई के ना, हाँ, तो ओकर फल भुगतो, भुगतो अम्मा, भुगतो। अरे सासू अम्मा, तब तू नैहरम कुआरी होबू, तुहू बरत रखत रहा होबू दूसरे लड़का लफंगा के लिए, तो ये नाई रखिए तोहर बिटिया। अरे जैसे काकर वैसे बिया, जैसे माई वैसे धिया न होई। हे घुघटारी भतार काटो, ज्यादा बोलू ना भर, ज्यादा बोलू भर ना, नाहीं मार बाबा तोहर बारह मंड छितराए जाई। हे बूढ़ा हे, जेका मारे के बाटे तेका मरते नाई हो, जेका नाई तेका आवत हो चिल्लाए तेकरा ऊपर। का रे गुठली भतार काटी, ते तनी मन पर निकल गए है रे, तनी मन पर निकल गए है, ते काइन कौन लड़का लफंगा के लिए करवा चौथ के बरत रखबे रे बिना बियाहे भतार काटी, आय? ये अम्मा, ये लफंगा लखाड़ी नाई हुए, हाँ, हम इनसे प्यार करी ले, और इनहू हमसे बहुत प्यार करेला, ठीक बाटे। और आज से नाई, आज से नाई, 10 साल होइ गए प्यार करत, ठीक बाटे। और हम हर साल करवा चौथ के व्रत रखी थे इनके लिए। बताओ, का कइ लेबू अम्मा हो, का कइ लेबू? अब मरते दम, मरते दम तक हम करवा चौथ के व्रत रखब, जानियो। ए गुठला भतार काट, तू हमार बिटिया हो कि दुश्मन हो माई हमार? हमार नकिया कटवाए दिहू पूरा गौवा भर में माई हमार, नकिया कटवाए देबू हमार। अरे गुठली भतार काटी, बहुत गुड़ खिलावत है, बहुत गुड़ खिलावत है सबके। हाँ, अरे ई कम छिनारी आटे, हैं? अरे हमें बचपने से पता रहा ई कम निकली। ये भौजी लोग ज्यादा बोलू भर ना तोहरे, ठीक बाटे? जब तोहरे सब अम्मा भौजी लोग तोहरे सब जब करवा चौथ का व्रत रखा थू, तब हम नाई बोले जाए, तो हमरे बीच में काहे बोले आओ, काहे बोले आओ? हम चाहे जवन करी। हे गुठला हरजइया भतार काटो, तोहरे जवानी में आग लागा है। हमरे सब अपने अपने मरद खाते भूखी रहते, ठीक बाटे? कौनो लफंगा गिरी के खाते नाई भूखी रहते, हाँ, कौनो यार दोस्त बॉयफ्रेंड खाते नाई भूखी रहते, ठीक बाटे? अरे हमरे सबके बियाह है भाई, बियाह तो अपने मनसेधू खाते करवा चौथ व्रत रखी थे माई हो। तो भौजी हो, जैसे तोहरे सब करवा चौथ अपने मनसेधू खाते रखे थू ना, वैसे हमहू अपने बॉयफ्रेंड के अपन सैया मान ले, अपन पति मान ले, ठीक बाटे? तो हम व्रत रखब और व्रत तोड़ के रहब, ठीक बाटे? हाँ, व्रत पूरा करब। रह जा भतार काटा, तू ऐसा नहीं, मैंने तुम्हें यार दागक परी की तो तलवारवा तोहर गटइया छपकक परी, रह जाओ। ना रही सुहाग और ना मनाइबू करवा चौथ के व्रत, अपन धा धा उस सीना पर 10-12 गोली छाप दी था और वो भतार लाई के माई हमार मनाऊ करवा चौथ के व्रत। देखा था भैया बाबू लोग, बिना बियाहे या भतार काटो गैर मर्द के साथ करवा चौथ मनावत है, उनके लिए करवा चौथ भूखी है। आज न बनाई देब करिए रहे।